लिख ले, लंबाई चौड़ाई सब लिखा। तो साहब, ई का करता है खेतवा में? ये खेतवा में चकरोट निकरे, इसे बीचों बीच चकरोट है। चकरोट निकरे? हाँ, उहे नापे जोखे आए ही, अगले महीने से बनब शुरू होइ जाई। बीचों बीच? बीचों बीच बने जौन है, ऐसन बीचों बीच बने। एक साइड ले ले। अरे, ये सब नस्का में ऐसन सोझे पास है, बीचों बीच पास है ये सब। चला नापा, आवत है। हे, ले, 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 अरे, अरे, हट। ले, ले। हे दादा। हाँ। तोरे खेतवा में ना, हाँ, चकरोट निकरत है। हमरे खेतवा में चकरोट निकरत है? हाँ। के आ भज्जे? पता ना के आया। आया कौन सार बउराइ गया जौन में खेतवा में चकरोट निकरत है? हमका तो लागत है ना अधिकारी हैं। अधिकारी? हाँ। हमरे खेतवा में अधिकारी रोड निकरी हैं? हाँ, कहत हैं बीचों बीच निकरे। चल भाई बताई, चल। चल। अरे, कहाँ का अधिकारी है ना आया सारे? पता ना कहाँ का। चल तो आज मारन का फूट फड़ी, जौन में खेतवा में चकरोट निकरत है बीचों बीच में। चलो। जल्दी चल, मारी या छितराई गया कौनो मिलन का। भाई चौड़ाई सब लिख लिया है? हाँ। कहो भैया, कहाँ का अधिकारी है, तू सब क्यों आया हो? हाँ, ए, ये रुका। नहीं है। ए, नहीं है? हाँ। भैया, खेतवा में का करता मेरे तू सब? चकरोट ऐसे निकला है बीचों बीच। अरे तो बीचों बीच चकरोट निकलबा सीधे मेरे खेतवा में तू? हाँ, नस्का में है भाई, सीधे सीधे, जो अरे क्या यार, नस्का बनाने, कहाँ नेपाल बनाए रहे ना? जौने के निकला, हम कहीं जाए यार। अरे यार भैया, साइडिया से ले ले यार। क्या बोला तू? यार, बीचों एक पास भा है। बीचे के पास भा, एकदम बीचे ना लगे दे, हम यहीं बैठ जा। ना लगे दे, बैठा चाहे उठा जो ना है, अब भाई पुलिस आए तो अपने सही हो जावे। कहाँ पुलिस है? बुला, पुलिस को देख लेते ही हम। रुका, फोन लगाओ। फोन लगावा। फोन लगाओ भाई, कहाँ पुलिस बने ना देंगे सब। बुलावा फोन। हेलो, एसओ साहब, एक गाड़ी फोर्स भेजा जी, बुढ़वा बहुत हरामी है हियाँ के। ई नापे नहीं देता है। हेलो। ए भैया। हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। ए साहब, अरे हाथ जोड़ते साइडिया से निकाल ले, बिचवा से का ले जाता मेरे बाबू साहब। साइडिया से नाही, बीचों बीच निकले। अरे यार भैया, तोरे गोरे गिरता है मालिक, बीचों बीच जिन लइ जा भैया, माई गोहूँ बोई थी, हम हर साल पियरा बोई थी। गोहूँ पियरा बोत है, ओका नहीं जानी। भैया तोरे गोरे गिर जाई मालिक साहब। एक्का जुगाड़ है। कौन जुगाड़ है भैया? तोको बताई? हाँ बतावा। चुप्पे से काम होइ जाए। चुप्पे से आवा, कहती आवा। 20,000 रुपये लागे। 20,000? 20,000 लागे, ऐसे घुमा देब। हैं? हाँ। और नाही तो गाँड़ पटक के धइ लेबे, सीधे सीध जाए। मतलब 20,000 दे दिए तो हमारा मतलब चकरोटवा साइड से चला जाए ना? किनारे चला जाए। चला ठीक है, हम 20,000, कुछ कम कर दे भैया, गरीब आदमी है बाबू साहब, ये एक खेत आया मेरे। जितना अधिकारी हैं सबको देख पड़त है। यार भैया कुछ तो कम कर दे मालिक। चला 1,500 कम दे दे बस। चला ठीक है, 18,000 दे दे। 18 दे दे, चला ठीक है। चला ठीक है। और लेकिन नगद ना लेबे। हाँ। मोबाइली से हमरे मोबाइली में डाल्या। मोबाइल से डाली? हाँ। चला ठीक है, मोबाइल से डाल देते हैं। ले आ मोबाइल वाइल ना? हाँ, मोबाइल ले है। ले नतिवा तनी देख तो। 18,000 भेज दे। ला भैया। होइ गया। ज्यादा जिन करे। ठीक है। तनी लौकत कम रे, फरियाद हमका। हाँ, ठीक है। होइ गया भैया। होइ गया, होइ गया, एक महीना बाद काम लागे हैं। ठीक है। अब किनारे किनारे जाए अब। लेकिन साहब, तोरे गोरे गिरते तनी साइडिया से ले आओ है। बताओ तही, ऐसे ऐसे किनारे पकड़ा देबे, हाँ। मेड़े किनारे किनारे चला जाए। ठीक है, ठीक। हाँ, और ओका जो नस्का में है, ओका हम दाई लेके आपन सही करा देब, ठीक है? असल में जानते साहब, हाँ। बिटिया को बियाह ठाने आई, और ई रोडवा का कहते खेतवा जौन है ना, ये गोहूँ बो भैया हम। अच्छा, अच्छा। हाँ। चल ठीक है, कौनो बात ना है। चलते साहब। हाँ, हाँ, चलो। चलाओ, चलो। चला। देखे हो? हाँ। होई काम देखे? काम हो गया, जुगाड़ बन गया है। बताए तो का दुनिया में बहुत चूतिया ऐसे पड़ा है, हाँ। ये आपन सबके धंधा ऐसे चलत रहे। हाँ? चलत रहे, चला। अभी धंधा बहुत बढ़िया बा। चला, कहूँ और देखा जाए का? हाँ, आओ चल। चला। देखे नाती, गजब चूतिया बनाए सारे के ना। अच्छा। बहुत होशियार समझता है अपने आप का। हे नाती, हाँ। तनी जाता पानी लेके आवता यार, पियास लाग जाए। रुका, लेके आवत है। हाँ, जल्दी जा। अरे बप्पा हो, अजुए हम शाबाशी वाला काम करे है, समझ ला गंगा में जौ बोए दे। दे आ दादा। कहो, ई का बा? ट्रे आ, ट्रे। ई ट्रे या? जौन बकरिया के चराइ जात है, उहे टोकरिया या। मारा ससुर मोती मार बिया बा। ई बकरिया वाली है। बैठा हुआ। देखा शाबाशी वाला काम करे ना? हाँ। ससुर 20,000 माँगत रहे, 18,000 में काम होइ गया। अब बीच एक चकरोट लग जात रहे, अब लग जइहैं साइड में आप। असल में जौन बिटिया के बियाहवा ठाने है ना, दिक्कत होई अगर बीचों बीच ले जइहैं तो। हम लहसुन बोब, प्याज बोब, का बोब, अब बस रही एक कहते गेहूँ बो देब आराम से। चूतिया बनाए उनका सबका ना। बहुत तगड़ा बनाए। बहुत तगड़ा बनाए चूतिया, समझ ले। का काका? ठीक है भैया, बैठे। अरे बेटवा, भले आ गया तू। हाँ। आज हम बहुत शाबाशी वाला काम करे हैं। क्या हुई? करे? सारे हमारे खेतवा में दू ठी अधिकारी आ रहे हैं। अरे का कहते हो, हमार खेतवा नापत रहे। कहन बिचो चकरोट जाए तोरे खेतवा की। अरे ता खेतवा नापत रहे? और का? तोका चूतिया बना दे। चूतिया हमका ना बनाए। तो? चूतिया हम उनका बनाए। हमसे 20,000 माँगे, उनका 18,000 देके पटा ले। सही में? अरे फ्रॉडिया, तोका लूट लेन उन्हन। फ्रॉडिया, हाँ? और का? ये कैसे भैया? अबे लाइन परवा ना, आ रहन, दुइ ठी रहन ना। हाँ, दुइ ठी रहन। एक ही मोट के रहा कि पातर के रहा? पता ना के खेतवा में नापत रहन, कहेन कि सड़क जाए। हाँ। उनसे लूट ले चला गए। कहो? हाँ, अबे पिछुआ गौना में। हम 18,000 पानी चले गए। बिल्कुल। लेकिन उन्हन तो गए तोरे खेतवा कहती हम फिर। हमरे खेतवा में गए? हाँ। जाने हो? हाँ। हुआँ तक बात बन गया है। हाँ। यो खेतवा नापा, जेका होए आए। आए था ये। इहू माल मिले। इहू मिल जाए 20,000, बस। बात गंठ जाए। काम हो जाए। नापा ही तो। ये नहीं सब, यहन भैया खेतवा में नापत रहेन। हाँ, नहीं है। कहो। हाँ? का करत है यहाँ? चकरोट निकला है कि? कौन चकरोट? मैप। मैप दिखाई? हाँ। दिखाओ हो। ले देखा, खतौनी निकाले रहे खेते के यार तोरे। ई बेटवा हमका फरियाद ना बोला, तुहिन देखा। अरे तो ब्लड टेस्ट रिपोर्ट आटा यार। मतलब खून जांच है? हाँ, खून जांच के रिपोर्ट। कहो भैया, ऐसे चूतिया बनावता तू सब केहू? ये है खतौनी। देखी यार, यार का लाइक दई दे है ये? अरे डिग्गिया में उहो रहन, इहो रहन ही। लागत तू आज मरवउब्या यार। देखता ऐसे चूतिया में हमारा 18,000 ले लेना हाँ यार। तू सबे ये फ्रॉड करत है। अरे यार। ये फ्रॉड करत है तू सबे। अरे यार, एका भुला के बदल के दूसरा लइके चला है यार। रुपया ले लिया, पहले 18,000। 18,000 पहले इनको मोबाइल ट्रांसफर कर। अरे यार। ना, पर ट्रांसफर कर पहले। आप पकड़ में यार। 18,000 रुपया मांगा है। ऐसे कैसे छोड़? अरे छोड़, 18,000 निकाल पहले। दूनो पहले, दूनो पहले पकड़, दूनो, दूनो। वो तो भैया चला गा, बैंक में चला गा भाई, कैसे मिले? ससुर अपने बिटिया के हम बियाह ठाने यही, तू हमका चूतिया बने के हमार पैसा ले ले, हाँ? अरे भैया, फिर पहुँचा देब हम ना। तू ना पहुँचाऊ ब्या। अरे भैया, ना पहुँचा दे। लड़किया हमार का हो गया? यार, पहुँचा दे यार, भाग गया। भाग गया, भाग गया, भाग गया।